देर होइ गया, अबे 12 बजे पसरत जात हन। बतावा, 7 बज गया, अबे बर्तन माजे के बा, झाड़ू पोछा करी, कुल काम करी त हमहीं करी। इनका सबके जांगर जरई आए बाटे, जब हो तब पसरी रहत जाई। इतना भारी हमार दुआर बा, यहाँ से वहाँ तक कुल अकेले बटोरी है, बर्तन माजे, दुआर बटोरा, चूल्हा सैता, गैस से पोछा लगावा, दिन भर के काम में कुल रहत है। जितना काम कई जाए, वो माई लोग थक जाई, पसर जाई, लागत है हम थकबे ना करी। हमार जांगर जला ज्यादा ही बा, भगवान ऐसे जांगर हमें देत रहा, कुल ऐसे देत रहा। पसर जाई, थक जाई। अरे, सड़िया में गोड़वा बझा जात है। क्यों रे? ओ, ए बिट्टी, नैन्सी। हाँ, चाची। अपने मम्मी जगावा, बर्तन ना मजा। हम गेहूं काटे ने तम थकी है, इन्होंने बर्तन ना माजी, तू अपन खुद माजना। इतना क्यों रे? बर्तन नहीं माजी, नहीं माजी, जा बोला के ले जावा, चला माजा। और ना जाई हैं। अब तू सभी माजा ना जाई ही, अब माजा जा सब जनी। जा जगावा पहिले। राम रे राम। मम्मी चला बर्तन माज दे, हम चचुआ थे न चाहिए न मिले पिए के। के चचिया था? चाची। जाके जितना गेहूं काटे के रे हम ना थकी है का, जाए का अपन माज ले बर्तन, हम माज चाहिए न मिले, जा बर्तन माज दे। जाए जा, चाय ना पिया जा, चल दुकानी से मंगाई पी लिया जा, के तुमका माजे। पतीर के भारे बाइन कूद कूद काम करत रहथिन, तब उनके भारी पड़ा बा। न खेते में जही, न बाहरे जही, बर्तन माजे बा कल्लाता, जाके माजे ही आपन, हम न माजब। जा कही द्या। जा तू ना, कल रखा था, जा कही द्या। इनका से जांगर और जरब घरे में बैठी रही दिन भर, ओठ लाली क्रीम लगाई लगाई, न काम न धंधा के जवन हम न कहीं जाई। कैले बताओ, गेहूं काटे करे हमार हाथ बन्ने इतना पिरात बा, रात भर करिया पिरान है, ये सभी काम करे का भारी पड़ा बा। जाए अपन माजन। चली देखी, चली देखी बर्तनवा। मजे के बर्तन बा भैया, हम तो मजबे न करब, जात ही बल्कि सोए रहब, केहू जान न पाए। कहे मार पिरात बा। इन्हन एको मिली अब उठी ना। कौनी बेला के बोलवाए है जौन हो बिटिया से, अबे तक उठी ना, तान के पसरत है। पता न केतना खर्राटा लेत है माई आज। एक खाए बिना तो सबके जौने मन कहे निक निक जइहीं बर्तन फरे फरे खाए चाप के माज के धरे मजबो न हम। पसरी रह जाऊ, आज उठा जिन जाऊ। ए, जा अपने महतारी से कह दे, आज उठी ही जिन, पसरी रही ही। आज खियाई बेल का सभी के। हमहू चलते न रेख रेख बर्तनवा माजब। दोपहर से जौन सबेरे 1 घंटा काम, 4 घंटा में करब, तब इनका से पता लागे। जौन चापे रहत ही, रच के लाज शरम नहीं लगत, 7 बजे तक पसरी हैं। माज त लेबै करब, पसरी रहत जाऊ तू सब। उठू जिन आज तो जनी, ताला देखी कहाँ से आवाज चापा चली बर्तन माज ले। बाप रे बाप, इतना इन्हन खात हिन बतावा। चार जनी है, इतना चाप चाप धरे हैं, इतना ई बड़की डेकचिया चढ़ाई देने, इन्हन पेट है कि मड़ाल लागत भर। हमरो मना कहत ना माजी का। ई तीन ठल गाय रोज रोज टेंकर से का देती, ये छोड़ाई दे। ई चारों खाई दे अपन, चारों माजे चाहिए। छुट्टा धोई धाई लई हमहू, इनका संग मजवाई। पसरी रहत जाऊ, आज तोहर से न जरा बर्तन मजवाए न, कहे का रहत जाऊ। छुट्टा माजब, माज के हटब हमहू। चाय चलते बनाई ले, पी ले, लड़कन पियाई ले। चल, तोहन सोबे त हमहू सोई। इतना हमार जांगर फिरी धरा बाटे। जब सुबह होए खुटकुट खुटकुट खटत रहा, तू सभी बस चाप लेबू, चाप के सोबू, खाना हो जाए त ले जाबू, एक टाइम खाबू, एक टाइम घरे में चोराई के रखबू, चटकुन लोग खा जात जात हो। आज हम तोहन से खियाई, बूढ़ा वैसे ही हैं, मन बढ़ाए हैं त का होए? इहे पहिले से दाब रखे होतिन, आज का करे ऐसन होते? ए भगवान, हमरो हथवा करिया हो जात का? का माजी? रहइन दे, हमहू माजे के। चला, इतना माज ले यही। बोले थे अपना चाय बनवे पर होई गया। बने के पी ले, जेकरे गर्ज होए आए अपन माजे। माज के अपन पिए। राम राम। चला, माजत जात जाई अपन।